निचवा आया हो। आही यार बाबू। हाँ, ले। आया? हाँ। चला, ठीक है। आ थोड़ा दक्षिण देहा। सही है। और दक्षिण। अरे यार। अरे सारे नहीं के, का बा करे, धीर से जा। अरे राम, अरे सारे नहीं के, निकाल साले जल्दी। का हो बाबू? अरे राम हो। का भा? अरे ससुर, मारब सारे बीसन गोदा, तोहका कहत ही। गोड़ दे बेटवा। गोड़त ही बाबू। चला गोड़ दबा, एक अच्छे से पता ले, पियार लगावे के है, हाँ? ठीक है। कहत ही बेटवा? हाँ। एक बात तोसे बेटवा पूछवइया रहे हम। अरे पूछा बाबू, का हमसे डेरात हा का? देखा बेटवा, आजकल के जुग जमाना बहुत खराब चलता है। हियाँ देखत हा लड़का लड़की के ऊपर हाथ धई चलता है और लड़की लड़के के ऊपर हाथ धई चलता है। अरे तुहूँ पटाए हा का, टुक नहीं? नाहीं बाबू, इन्हें सब चक्कर हम ना पड़ित। बताओ, लड़की पटावे के हम पटाए लीन, तू मान ले हमार शादी न करे, लेके भाग गए, तोहरे तो नाक कटे। मारा सारे, नाक तो हम ओइसनो कटा लिहा तू। हम तोहार नाक कहाँ कटाए बाबू? साले देखत हा गाँव के लड़किया कतौ हमू लड़की घुमावत हा, कतौ हमू घुमावत हा, आ तू सारे ढपोंगा भरे क होइ गया, ठीक लड़की नहीं पटा पाया कबो। साले तोर जिंदगी में थू है, तोसे बात करे लाग ना साले। बाबू। हाँ। आहा, एक ही पटाए ही। पटाए है? हाँ। इहे आटा, इहे करे खातिर, इहे भाई साले तोहका। बाबू, अपने पूछते वहाँ पे फिर जब बतावत है तो। अबे हमारा दिमाग जानबे ना साले नहीं के। निकल भाग खेते से। ले भाग जा, साले। गोड़ ले हा तू। अरे हम गोड़ लेब, लगा ले पियाज। ससुना जी तोरे भरोसे नहीं, चला घरे बताई तोहका हम। हो अपने दुआरे से, हो अपने दुआरे से, बूढ़ा दी भगाए गवैया, काहीं घरे तू हो जा, नाही कर बिदाई गवैया, घरे तू हो अपने जा। का भा? रोटी जल गए। जलिए? हाँ, पता ना का भा, एक दिन जल गया रही, तावा बदल देहा, फिर जल गया तो गैस सिलेंडर और चूल्हा बदल देहा, पता ना कैसे आज फिर जल गया। असल में जौन बदले के चाही ना, ओकरे लिए हमरे हिम्मते नाहीं ना। का बदले के चाही, जौन हिम्मत ना बा तोहरे? अरे छोड़ा, जाए दे। बतउबे का बदले के चाही? अरे जाए दे, कहत ही तो। अरे हम कहते बताए दे का बदले के चाही ना। बैठी रहा अपन ही तू। निचवा आया हो? आही यार बाबू। हाँ, ले। आया? हाँ। चला, ठीक है। आ थोड़ा दक्षिण देहा। सही है। और दक्षिण। अरे यार। अरे सारे नहीं के, का बा करे, धीर से जा। अरे राम, अरे सारे नहीं के, निकाल साले जल्दी। का हो बाबू? अरे राम हो। का भा? अरे ससुर, मारब सारे बीसन गोदा, तोहका कहत ही। तू इनका था और दक्षिण दे। अरे साले नहीं के, हूल देहा पिछवा में सूझा चला गवा हमरे। अरे माई रे। पहले उतरा, तू तो बैठे रहबे वहीं पे। रुका, बताई तोहका हम। अरे राम। आय। अरे राम हो। आय। तब तो गई छा नीचे छाई लेके। सूरज छावत है। तोहका ससुर के नाती। मरबे ऐसे लय दे लेबे हमका लागत है तू। अरे माई रे। कहाँ गऊ तू? अरे राम हो। कहाँ सुझवा? कहाँ सुझवा? यहाँ तू। साले नहीं के मारे पछवाड़े में घुसुर के सूझा। ए, तू ही कहता हूँ दक्षिण दे। अरे तो एकदम दक्षिण में कहाँ देती है, जहाँ बैठा ही हम। हम हिंगे नीचे से देखत ही ना। तोहका मारो सारे निपुर जाबे भाई साले। ले जो दवाई करवावे कब? जाए टिसने से सुई लगवाए ले। अरे राम हो। का बा बाबू? अरे यार, इनका कहती दक्षिण दक्षिण मारा, एकदम दक्षिण झोंक दे सुजवा। पिछवाड़ा में घुसुर के सूजा बेटवा। अरे राम। का होता है, देख के ना डार पाया है? ससुर के नाती। काहे मारा था बाबू? अरे तो का भाई साहब कहा था देख के डावा, होश में ना बोल सकता? अरे हमारे काहे मतलब छनिया में देख के डारे ना पाए ने? अरे तो यह चीज छनिया के नाम ले होता पहले तू। कहा तही का बना बदल पावत रहा, बतावा। अरे तू जा तू महारानी, तू तो मारे है कान खाई ले है, का ना बदल पावत है। अरे बताए दत का होई जाए। भला जा बताई तू ये से। अब बतावा, 1500 रुपया बिढ़ा तो देहा तुम्हारे। कहाँ हम 1500 बिढ़ाए बाबू? का वा कहे है? हाँ, तो हम सूजा डाले हैं ना। मारब एक कंटा भाई तोका ससुर के नाती। 1500 के बात ना है बाबू, सबसे बड़ी बात ये है कि 100 रुपया के चड्ढी छेदाई के होई। ससुर के नाती, हमरे सूजा गड़ियो का टेंशन ना, तोका 100 रुपया के चड्ढी के टेंशन बाटे। दो तीन जगह और डाय हो जाए ना तो सही रहते नहीं। अब भाई सारे ये मारब डाल दे सुजवा, हम बता देते हैं, यहाँ पर ले जा छापा छापा, ओकरे बाद आसान में ही भीजू, छवा ले आ पाए। मतलब एक मिला डाय है, ओकर नहीं का होती नाम देगा, ओकर बाद हमका कहा था अलग से डाले के, हैं? का? डाले जे हमका ना बोल सकता, हमका बोलता है। चला, फालतू मारे लागत है। वैसे बोलता है सब केहू। चला है तो कसम मजाक लागा है। बाबू, तेल गरम करके लगाई ले। अरे, अब तो करबा करबू तेल गरम करके। अब पछावा छोपा। कहो। हैं? सुजो ज्यादा डाल दिया का? अब यार, दक्षिण दक्षिण करत रहे थे, जदुए डाली है, देखा तो है ना, पता ना कितना धंसा रहा है। हाँ, एकदम। अरे राम, अरे राम, अरे बेटवा, तई आराम से चला, पिरात है। आराम से चलता ही। पिरात है यार, का तई गति हो जाती है हमार। अरे माई रे। पीछे पैदल का। बाबू। हाँ। तनी उतरा तो। अब का भवा? यार बाबू, हेमा हवा कम है, एक काम करो, तू पैदल चला, हम हवा भर के आवत ही। बेटवा, तोहका कहे घर हवा भर ले तो नहीं माने अब तू। अरे हम भर के आवत ही, तू चला पहले बताई। और जल्दी आवा तनी के। ठीक है। अरे लौंडा है। का बाटे? ए, रुक तो बताई हम तोहका। ई बताओ साले नहीं के। हाँ। हमरे सुई लगावे के बा त कहू हवा कम है, इनका बैठाए त हवा नहीं कम बाटे। अरे बाबू, इनका एनहु जरूरी है, टीका लगवावे जात रहे। हे डाल देब कुबरिया मुहनम साले, मारा भैंसारन हमार जूब आयल है यहाँ। बाबू, साइकिले पे बैठी हैं, साइकिले बहुत आसानी से चलता है। तू बैठे रहे, पता ना काहे बहुत गड़हाता रहा है। अच्छा, गाड़ चलत रही है। हाँ। आज हमका चार मन के तरे धर दे, जा राज करा दूनो जनी। बाबू, जाई सुई लगवाए जाई फिर इनके ना। इतना निकल ले जाती है सुई लगवावे तू। मरन डंडक सारे नहीं के तोहका हम। चुप्पा बैठा, ले चल हमका। साले नहीं के। भौजी, तू चला घरे, हम बादवा में सुई तोरे लगवा दे। हम कहे पहुँच गए होबे। अरे तो कहा तहे सुधर जाया। बैठे। नहीं तबे ज्यादा देर समय ना ने तोहका हम जानता है। बावन गत करब, चला लाई चला जल्दी। अरे राम हो। करे ही कावा होता है? पानी पियत है बाबू। साले घरे पानी नहीं ना, हम कहीं दूसरे पंप के छेद कहाँ पियत है? हाँ, हम नहीं पहले छेद रहा ही। अरे हम गाड़ी मारे देखिए का कहिए तो का? अरे तो जब पहले छेद हम थोड़ी छेदे का। ये डाल दे कुबरिया में, ओ साले, ओ साले, बदतमीज करता कोई। इतना घरे पानी गांजा है, हियाँ पंप छेद के पानी पिए साले। निकल लू, बता दिया नहीं तो का हम। तो बताई तोहका हम साले। कुछ खाना हो दे दो, भूख लाग गया। रह जा, दुआरो बहार ले देत। का हमका ये दुआरो देबो, भुइयां का खाई है? टाठिन में देबे, दुआरो बहार ले, फिर देई तोका खनवा। ए दुलहिन। का बाबू? इनका कहता है ढंग सहूर सीख ले तनी के। का बाबू? हमार का मतलब, भगवान इनके इतनो दिमाग ना देहे हैं कि जौन दूसरे के पंप छेद पानी पियत हैं जाए के। ई बताओ, तोका घरे पानी ना मिलत का, जौन दूसरे के पाइप छेद के जाके पानी पियत हा तू? मान लो गरियावे लागत, का करबे? अगर गरियावे लगे तो हम घरे में लुकाई जाब, ठीक है ना? और रही बात पाइप के, पाइप में पहले उ छेद रहा, ठीक है? तनी ये मुँह में गुदगुदी लगाए बिना, ये मुँह में लगाए बस अब। इहे डाल देब कुबरिया, गुदगुदाए देब साले, नहीं के तोका हम। तू यार बाबू, पता ना कितना यार टनटनान है एकदम, पता ना मूड खराब है यार। अरे तोहार बड़ा नीक सहूर है, ससुर नाती जब मन कहा तब साले ओरहन देवा रहा तू हमका। बाबू, इनका सबका भेज दे कमाए बस, अब घरे रह के बुआई ले यहाँ सब जने। काहे तोहरे जमाना में लौंडा रहा तू भौंका दिन नीक है ना? हमारा जमन कुबरी ना शुद्ध हो जाबा साले लइके। वो बात है, होली क्या ना इनका दुलहिन तू जाना, सुना, इनका चार रोज खाना जिन दे, दुरुस्त हो जाए सब नाती। अपना अपना मूड ना खराब करा बस, ठीक है? का कहती है? कहत है अपन मूड ना खराब ससुर करा। नाती, अबे जबान लड़ाबू तू हमसे साले नहीं के। भाग सारे घर निकल, भाग यहाँ से। ना जा, पैदा का करे के है? यहीं रहा। निघर घट आ बाबू, डरइहे जे। साले पाँच लिहे आ हमका तू। तोहार जौन सहूर है। भौजी। का बा भैया? भाई करे ना आए हैं का? ना, ये तो ये ना बाटेन, काहे का? तनी आँख मुने, तोहरे बरे हम कुछ लाए रहे। आँख मुने? हाँ। खोली अब? हाँ, खोला। कैसे गुलाब उलाब देत बाटा? भौजी, आज वैलेंटाइन डे है ना, ई बरे तोके हम गुलाब देत ही। हाँ, तो लई जा अपने गर्लफ्रेंड के देबे कि हमका देत बाटा? भौजी, लेकिन हम तो तोहन के मया आई थी ना खूब। अच्छा। हाँ, ले। कहो, ई कावा होता है? अरे भैया, आज वैलेंटाइन डे है ना, भौजी गुलाब देत ही। अरे, तो अपने गर्लफ्रेंड के लई जाके देबे कि इनका देता है? यार भैया, हमका भौजी न अच्छी लागत, इनका रहन सहन हमको बहुत अच्छा लागत ना। ससुर के नाती, तू हमारे मेहरारू का आया हियाँ वैलेंटाइन डे के दिन जौन आप फूल दे, दिमाग खराब हो गया है यार। अरे यार भैया, तो का बताई दिन तो। तब का बना, हमार मेहरारू जौन आटे, ऐसे जौन आ सब जने फांस लेबा त हम कहाँ जाबे? हैं? चला, चला, तोरे बाप के लगे लिया चलते। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। काका, इनका समझाए ला बताए देत ही हम। अरे का भा भैया, बताऊ ठेलत है बेटौना हमरे? बेटौना तो है, उसे कामे करे है यार। अरे का करे है? हमरे मेहरारू फूल दे कर हैं। करे? अरे बाबू, वैलेंटाइन डे है ना, तो फूल दीन जात है। अरे तो वैलेंटाइन डे यहाँ तो का करबे, दूसरे के मेहरारू को फूल देबे साले तू? दूसरे दिन है जात बाबू। फूल ना, तू तो ना आते तोहका मन कहत आई हमारी भीषण कुमारी साले तोहका हम। एनहु सुना, का कहत हा, फूल न दे तो बम दई दे। हैं, इनसे आइके बताओ दे, कहता हम ना जानी, जाइके बाबू से मिला। करे साले, तैं इनका समझा ना सकते, तैं और ऊपर चढ़ावत है तैं। अरे का उनका हम समझाई, बताओ, बताओ, हमरे कहे में जौन उनका समझाई हम। अरे तो हमरे कहे में तू बाटे साले नहीं के? तो ई बिना तो हमहू ना समझते, दोनों ना समझत हैं। तुसे ना समझाए पावत हो ना तो बतावा, हम समझाए दिए भैया कहर के। होश में हो गया, बताए देत ही, हमरे घरे रहे को, अनाज साले चूल्हा चक्की ले ले, निकल गया परदेस, बताए देत ही। चूल्हा चक्की ले कैसे जा परदेस? राशन लेके जाओ जात ना। अरे वह राशन पानी लेके भाग जा हियाँ से। अरे यार बाबू, चलात का है यार, फूले दे है यार, मैं फूल दे, कौन इतना बड़ी बात होई है? काहे नहीं बड़ी बात हो गया हो? फूले दे के जाए, अपने गर्लफ्रेंड के दे अपने। अरे हम कहते तू फूल ले ले, तू हमारे मेहरारू दे दे। हम काहे दे दी? हाँ, ले। हाँ, काहे दे दी? ये जबर कुबड़ी मार साले, जबान लड़ाऊ फालतू तो। बता दे, तोहार कुबड़िया में का काट दो, बता देते, जौन तोहार कुबड़ी उठत ना। अरे तोका छेनगाऊ दे, अभी हो जान ले हा। हाँ, हमार मूड ज्यादा जिस सन का बता देता ही हम। पेड़ हो गया है, मेरे कंडखा निकल गया, छेनगा देबे। चलिए, यहाँ बताओ। ए भैया। हाँ। तू यार भैया यार, जान का सारन समझाओ, का बताई हम? हाँ, समझा ला ना, अबकी गोड़ हाथ समकिया दे तो फिर समझौबे अस्पताल में जाए कि बेटवा गलती करे। ठीक है भैया, ठीक है। कहती बेटो, तई होश में होइ जा, हमका जिए खाए दे यार घर में अपने। अरे, पीते खाते ना। जिए खाए कहत ही साले। हाँ, तो जीते ना। अरे चली, चार ठो रहने ला दे रही हम। अरे, तो हम जानत रहे कतो गा है, आइ गे कान के यहाँ से। बाबू, तोहका हम कहत है, इनका दुइ जने परदेस भेज द्या, वैसे दुख दुइनो जने यहाँ। तोहका दुलहिन कह दिन, इनका चार रोज खाना जिन द्या सारन का, अपने आप दुरुस्त होइ जइहैं। सही है बाबू, ज्यादा बढ़िया है। नाही, तू कम बाटू, तू कम यहाँ ससुर, आके नहीं के, तू कम यहाँ, ये डाल दे कुबड़िया, तोहरे मुँह में हो जान ले साले। बस, बस, हमरो मुँह में डावा, उनके मुँह में डावा। बड़ा नीक नहीं करती है तू। उहे कहा त, इहे कहा जन जब डालत डालत इहे आया, का कहती, कबो कबो उल्टा होइ जा, निशाना उल्टे होइ जात है। उल्टा का हो जाए रे? पूछा उनसे का उल्टा भा है? उल्टा का भा? बताओ हमका तो। कतो सूझा धसा रहा है। का निकल, भाग, भाग। दुलहिन का हटा लूँ, ये बता देता ही हम। इनका दोनों जो समझा के रखू। और कतौ कीर्तन पढ़त रही, गावत रही तो एक ही झंझट फाट पड़े लागे सारन। यह देखा घुसुर घुसुर हमरे के हम धनिया के पाती तोड़ ले बाटी सब जने। और जौन पा यहाँ काड़ू दे यहाँ। अब भाई हम क्यों के धनिया के पाती तोड़ ले, लगा थी छन छनाए कि हमरे के हम धनिया के पाती तोड़ ले यहाँ। मारे यहाँ काट दे, आपका ना देखाता है। का बाटे कर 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 करे है? या घुसुर घुसुर देखत तो है, काड़े यहाँ धनिया के पाती सब नीचे नीचे सब तोड़ ले यहाँ। काड़े तो वहाँ, लेकिन ई बिना कहीं तोका संझा सुबेर जाके रखावा करा खेते में। अरे तब इतना नहीं पता है कि वही हम ये नाश कर देंगे हमारे। दोनों भाग घूमस छुट्टे न पउबत, खेत बारी का रखउबे? नहीं, तू घर बैठ के गावत ही, तीरथ तू ना देख सकतू का? अच्छा, सब बात छोड़ा, जा चला जा बाजार से हमका चाउमीन ले आवा। काहे, मतलब हमरे पास इतना समय है तोका बाजार से चाउमीन लावा है? ये चाउमीन, हर्गर बर्गर, इज्जा पिज्जा खा, बीमारी बिढ़वा। कौन बीमारी बिढ़वा, तही बताओ ता, महीना दुइ महीना में एक बार लाए देबे, वो चिल्लाबे। हाँ, बतावत ही है। आ जौन चीज खाए के घरे बनाए ले, हमको कहते कोनो जरूरी है ई सब खाब? अपने सब जने के जब खाए को जाबे दुकान पे खाए, हमरे बिना ऐसे नौटंकी करत है। हम बहरे ई सब खाब बंद कर दे, ठीक है ना? हाँ, तो नहीं ढेर निकर गया, बंद कर देबे अब। अरे हम कहते जेकर जो निकले के मन है, उ तो निकलबे करे, ऐसी का मतलब है? अच्छा, चला घरे, अब रखौबे करबा धनिया तू। चला तकी, ज्यादा ना, जितना दिन खराब चलता है, माउसा सब घेरता है सारे।